हम अब नाई रुक सकित है, नाई रुक सकित है तो नाई रुक सकित है। ई हम मोटकी के सथवा नाई रह सकित है। हमार एतना जीना हराम कइ दीसी ना कि काव कही, एक पल नाई अब एकरे साथे रह सकित है। जब देखो तो कुल चीज के रोक टोक लगाए रहत ही, जीना हराम कइ के हमार धइ दिए ही। हमार जिंदगी जिंदगी नाई हुए, लेकिन अब हम एकरे साथे नाई रहब। अपनहू जिंदगी के बारे में सोचब। जाइत है हम अपने नैहरे, चली जाइत है। भुच्चड़ियन के साथे रह रह के भुच्चड़ी बन गए हन, देहाती बन गए हन। आई देहाती बनाए डारिन ही हम्मे। हम जाइत है अब, शहर बाजार छोड़ के आयन गउँवा में, अपन जिंदगी बर्बाद कइ लिहन एकरे घरे बियाह कइ के। आई मोटकी हमरे जैसे ग्रहण बन के आइ गए, हमार तो एकदम नरक कइ दिए हैं जिंदगी। अब तो हम नाई रुक सकित है, मिल जाई कहूँ साधन देखी वखी बस पकड़ ली और चली जाई अपने नैहरे, फिर आवे नाव नाई लेब हम। हे दुलहिन, रुकी रहा, हे दुलहिन। ये हमार दुलहिन, कहाँ जात हू दादा, झोरा वोरा लीहे, कहाँ जात हू आखिर तू, और केका अगोरत हू, बताओ कहाँ जात हयू? देखो चाची, अब हम इनके घरे नाई रहे वाली है, काहे कि इनके सब एतना बवाल करत है, एतना बवाल करत है कि एकदम हमार जीव कचुआए दिए हैं। और एक जने हमरे जौन मर्दू हैं, वह हमारी एक बात नाई मानत है, वह अपने माई वाली, वह अपने माई वाली, जोतत है तो लइके जोताए। अब हम नाई रहबे इनके साथे तो बिल्कुल नाई रहब, और इनके माई साथे तो भगवान ब्रह्मा विष्णु उतर अइहैं कि अपने माई साथे रह लियो, तो हम नाई रहब अब। या हमार बच्चा, ई कुल उचित काम नाई हो दादा, घर दुआर छोड़ के जात हू, ई काहे दादा, ना जाओ बाप, ई कुल बहुत बेइज्जती वाला काम हो। चार मनई अब थू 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 करिहैं, का करे के जात हू घर दुआर छोड़ के? अपन में समझौता कइ लो, कौनो जरूरी नाई है घर दुआर छोड़ के जाए के। तोहरे घर के खीसा हमरहू नाई नीक लागत है, लेकिन का करबो, जब बियाह शादी होई गा है त अब रहे के पड़ी, समझू कि नाई? घरे जाओ, करो, खाओ और परेशान ना हो, और जाओ चुपाई मार के रहो। कौनो जरूरी नाई है कहूँ जाए आवे के। नाही चाची, तू नाई जानत हमरे घर के बात। हम कचाए गए हन, दिन रात चर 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 करे रहत ही। जब देखो तनी तनी गलतिया बोलेली। अरे मने एक ठो तो समझाए देत, हमरे जो नाई आवत है तो हमें बताए देत है, तो हमेशा बर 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 बर, मुँह नाई पिराला बुढ़िया का। इतनी हमें कचुआए डारत ही, इतनी कचुआए डारत ही कि हम काव बताई चाची तोहसे, ई नाते घर द्वारा छोड़ के भागित है, बहुत कचुआए डारत ही। ई सास का उचित नाई हुआ कि दिन रात पतोह के बोलो। अरे चलो एक गलती बोल दिहो, बोल दिहो, ई मेर का नाई करे के चाही मन। एस मेर बूढ़ तो हमहू नाई देखन बहिनी, लेकिन का करी, ई मोटकी सही बहुत बोलेली। ई जिज्जी काव बन गई हमरे सबका कि काव कही, कुछ बोल नाई सका जात है, नाई तो इन्हें बतौतेन हम, अगर जो ना कौनो रिश्ता लागत तो बतौतेन उन्हें हम। बुढ़ाई गई मोटकी जिज्जी, पर अपने जबानी पे लगाम नाई दे सकत ही। जब देखो हमरे ही सबके सथवा रहती, पर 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 करे रहती, तहरे बारे में बुराई करेली इतना, तो तहरे सबके समनवा कितना बुराई करत हुई हमार बच्चा। हम कुल जानित है, तहरे सबके दुख समझित है बहिनी, लेकिन का करबो, बर्दाश्त कइ लियो, का करबो। ये हमार चाची, बर्दाश्त के बात ना करो तो अच्छा है, काहे कि 4 साल से हम बहुत बर्दाश्त करेन, बहुत ये बूढ़ा के हम बर्दाश्त करेन, अब हम नाई बर्दाश्त करब, बर्दाश्त से बाहर होई गया, ई नाते अब भागित घर दुआर छोड़ के। जैसे सुबेरे उठब, जैसे नाश्ता पानी के जून होई तब बर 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 बर, खाने के जून होई तब बर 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 बर, लंच के जून होई तब बर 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 बर, रात के खाने के जून होई तब बर बर, जीव कचुआए दीस, जीव एकदम मोटकी जीव कचुआए दीस। और तनी भर सूत बैठ जाओ काम काज कई के, तब्बो चिल्लाली, "अरे सूती ही, काम पड़ा बा, सूती ही।" केतनो कह धइलो, लेकिन घटे रहत है। अरे हम मनई नाई हुई, हम गदहा लइके आए रही, हम ना संथाई, बताओ, दिन भर कराओ, रात भर काम कराओ, फिर ओकरे बाद में सूती बैठी त चिल्लाओ। अपना तो हमेशा तुअन बजैया भौं भौं ऊंचा नीचा हुआ करी, और ले जाए तो वही खटिया पे खाना पानी हेन तेन वही बैठी रही, ऑर्डर लगावा करिहैं, और ले जाए ले जाए कुल दियो, ले जाए ले जाओ, खवाओ पियाओ, नहवाओ धवाओ उन्ने, और फिर भी इतना बोलेली मोटकी बुढ़िया। अब तो हम एकरे साथे नाई रह सकित है चाची, हमार दुख समझे को तो समझो, नाई जाओ अपने बड़की जिज्जी वाली जोतो तुहू। हाय रे मोरी मैया, तुहू बड़की जिज्जी सथवा रहत रहत हमार बहिनी वनही भाषा बोले लागू, ऐसे वनहू बिसेरी सुनावेली। हमरे तो मना खाला गुस्सा लागला, लेकिन कुछ बोल नाई पाइत है, बड़ी पड़ जात ही बस, और कुछ नहीं बहिनी। लेकिन वनहू भाषा हमें नाई नीक लागत है, भले उनके साथे तनी बोल बतुआई ली था, और किए है गौवा में कि बोल बतुआई ली। बहिनी, ई ना कहो कि उनके वाली हम जोतित है, हमहू को नाई नीक लागेली, उनका बोली भाषा हमहू नहीं पसंद बा। या हमार बहिनी, वहाँ अकेले अकेले खाए ही, नाचे ही यह गल्ली वह गल्ली, और ओढ़े पहिरे ही बढ़िया मेर मेर के कुल चीज खाए पहिरे ही, त उहे कुल उनका दिमाग में नाचत है, उहे कुल कह नाई पावत ही ना। जब से तू आइ गई, ई नाते बर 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 उनका दिमगवा चलत है, समझू कि नाई? वो बहुत आपन आन चीन्हत ही, सिर्फ अपने चीन्हत ही, और केहू के नाई चिन्हती मोटकी बुढ़ंचिया तोहार। चलो चाची, केहू तो हमार दुख समझत है, हम्मे इहे खुशी बाटे। वही देखी तई कहूँ गाड़ी वाड़ी पकड़ ली थे, चली जाई था अपन सीध कायदे से। बहुत कचाई गए हैं, अब तो हम ब्रह्मा विष्णु महेश आइ जाए रोक लिए तो नाई रुकब। मने तू कहाँ निकरियो बैग वैग लइके, हाँ? घरे इतना काम काज परा बाटे, आ तू लइ लिहू महा भारी बैग, भरि लिहू ओमे सामान और निकर लिहू लइके। चलो सीध कायदे घरे काम काज करो, ऐसे नाई छुट्टी तुहे हम दइ दिया बाय। ना केहू से पूछू, ना जाचू, चल दिहू, हैं? मर्दो से अपने नाई पूछू जाचू, हमहू से नाई, मने बुढ़िया उढ़िया कुल पादड़िंग हुए तोहरे लिए। यक्को जबान ना केहू से कहियो कि जाइत है, उ तो देखी थे कि कौनो कपड़ा लत्ता नाई है, जाई देखी कहाँ भाग गई दादा। कहाँ जात हू तू? पहले बताओ हमें, कहाँ जात हू? ककरे इजाजत से निकरी हू तू? काहे जात हू आखिर, बताओ हमें। हमरे घर के चौखटा पार करे तोहार हिम्मत कैसे भय? कैसे हिम्मत भय तोहार हमार घर चौखटा पार करे के? कौने इजाजत से तू चौखट पार करे हयू? के तुहे सिखैस पढ़ैसी? पहले बताओ। चार बात तू बूढ़ा क बर्दाश्त नाई कर सकत हू, तो तू केकर बर्दाश्त करबू? हे मम्मी, तू जाओ घरे, अब ई सोच में ना रहियो कि हम तोहरे साथे घरे चल जाब। हम तोहरे साथे कतही नाई जाब। तू हम्मे इतना कचुआए डारी हू, इतना कचुआए डारी हू आज चार सलिया में कि हम इहे सोचत हैं कि कब भाग जाई। तू हमार जीना अपार कइ दिए हू। इही नाते हम जाइत अपने नैहरे, और आइब आइब नाई, ई चक्कर में ना रहू। जाओ माजो धोओ, सैतो बनाओ, कुछ भी करो, लेकिन अब हम तोहरे साथे नाई जाब घरे। हे, हे, चल घरे, चल, चल। नास नहीं के नीचे निकल गई तू। हम जानत रहे इंगली हमरे ये है, ये तो है, ये है, तू निकल गई। और कहाँ जात हू? इज्जत बेचे जात हू, हमार मोछ कटवावे जात हू, आज तक मोछ अच्छे कटवाई का हमार? चलो घरे, चलो। हे पापा जी, अपने बुढ़िया के समझाई लियो, एनही के नाते घर दुआर छोड़ के जाइत है, नहीं तो हमरे शौक नाई लाग है, ना हम नीचे घर के होई, बस एनही के नाते जाइत है, जौन है तौन एनही के नाते, एनही सिरे घर आई जौन होई तौन। बहुत कचुआइन, बहुते कचुआइन, आज 4 साल से हमार कच्चा कइ दीनी जी, ई नाते भागित है। मने हे, काहे रे, काहे ते दिन रात करकच करत हे, काहे करत हे, काहे हमार इज्जत बेचवावत हे, बताओ? ते तो आपन हो, तोका तो समझे के चाही, उ तो दूसरे घर के बिटियो नाई बर्दाश्त करी, तोका चार बात बर्दाश्त कइके अपने घर में अपन इज्जत रखे के चाही, तहीं हो सही तहीं हो। चल बच्चा चल, ते घरे चल, आज से इनका जबान हम बंद करी थे, चल। हमही होई ना झिनकू के पप्पा, हमही होई ना, तो आज से घर दुआर हम छोड़ के जाइत है। अब हम नाई रह सकित है, तोहरे सबके बोली नाई सुन सकित है। अरे का बोल दिया था? ये जब अनेरा गुनाहवा करत ही, बिगाड़ करत ही कौनो कमवा मवा, तब तो हम बोली थे कि हमरा कुकुर काटे है। अनेरा नाई सुतार चलन चलत ही, तब तो बोली थे झिनकू के पप्पा, तू हमहुक दोषी ठहरावे लागे, अब हम नाई रह सकित है घरे, हम छोड़ के जाइत है अब। अब इही कुलच्छिनिया के नाते हम घर दुआर छोड़ी था। ई हमरे जिंदगी में जब से आई, तब से हमें सुकून के जिंदगी नाई जी पाई था। ई हमार मर्दा हमरे खिलाफ होई गया। बेटउआ तो खिलाफ रहबे करा दहिजरक पुतवा। लाई आइस कंगाल लवंडिया नंगी पुंगी साली। अब यही हमार दहिजरक पुतवा हमरे खिलाफ होई गया। जाए था दहिजरक पुतवा, जाए था, ते राज पाट ले, आई अपने पतैया के राज पाट दे। अब तो हम नाई रहब, हम नाई रहब तो नाई रहब। या हमार जिज्जी ना रोओ दादा, ना रोओ, एन्ने आए रहन समझावे, अब तू ही समझावे पड़त है दादा। अरे अपने पतोहिया के रुआ को रोओ गाओ ना, दोनों जनी सुतारे रहो, का करे के बाटे और। नाही दखिनहा बहिनी, तू नाई जानत हू, हमरे घर के लीला तू नाई जानत हू। ई मियर एकर चलन है ना कि तुहे बोलही के परी। आज बदाक बोले के मजबूर कइ देती, नाई सोची था आज नाई बोलब, लेकिन तब्बो हमें बोले के परत है। यस मियर ई करम करत ही। फलाने के दलिद्दरनी एक बिटियावा बहुत कचुआ दे रे, लाइक घर हमरे पाटी के दहिजरक पुतवा, पाटी के दिन दहाड़े हमरे सबका लूट लीस। ई मेर बिटिया तो हम जीवन में नाई देखे हैं। नाई देखे रही तो अब देख लियो ना, तब जाओ चुपाई मार के दोनों जने घरे, हमें ना कचुआओ यहाँ, जाओ हमें सुतारे सब जाए दियो। जिंदगी में 4 साल से तो सुतारे जियन नहीं, आज हमें जी लिए दो, हमें जाए दो घरे। आज से हम अपन जिंदगी अपने हिसाब से जी लिया, तोहरे सबका कौनो जरूरत नहीं है, जाओ अपने बेटवा लेकर रहो। तोहसे खराब ना और तो दुनिया में केहू होबो नाई करी मोटका। जस मेर तू करम करत हू बेटवा पतोह साथे, जौन चैन से रहे नाई दियत हू, तू ही हो गुनहगार, तू ही हो और केहू नाई है। अरे बड़े जने चुपाई मारो दादा, तुहू और बात फैलावत बाटेव, तुहे के बलाई लिहे रहा जौन चलाए बाटेव? हमें नीक नाई लागत बड़े जने, एक बात तू जान लियो, फालतू बोलत हो जौन। हमार आदत खराब है ना दहिजरक पुतू, तो लइ जाओ अपन राज पाट लियो, तोहार मौत हुए, जौन पतोहियन के गुड़ गावत हो जिंदगी भर, मूड़ी चढ़ाए के रखे हो, तो रहो इनके साथे, अब तो हम नाई रह सकित है। हे मम्मी पापा, तोहरे सब काहे झगड़ा करत हो? हाँ, तोहरे सब का रोना गाना ही रास्ता लगाए रखे हो? का बोलत हो मम्मी का? रोए डारत ही बेचारो, काहे परेशान हो? तो चलो घरे, चलो सबे, चलो घरे। हाँ? हे झिनकू क बप्पा, तोहसे नीक तो हमार पतोहिया ही, तोहरे से ज्यादा हमार दुख दर्द समझेली। हमार रोना देख ली, देखत हू, तुरंते पिघल गई हमार पतोहिया। हमार पतोहिया लाखों करोड़ों में एक ही। चल बच्चा, चल घरे, चल, चल। ये हमार बच्चा अब हम्मे छोड़ के कहूँ जाए वाए ना, चलो घरे, चलो। हाँ चलिए मेरी प्यारी मम्मी जी, चलिए। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।